बोलो दुर्गा माता की जय। आज जाइत है मनुष्य लोक में, देखित है नवरातन के पावन महीना में हमार केतना के पूजा पाठ करत हैं। आदमी लोग हमेशा शिकायत करत रहत हैं कि माता जी हमार नाय सुनत हैं, यही नाते चल के आज हम देखित है हमार के केतना ख्याल रखत हैं। इहे एक ठो गाँव देखात है, ई गाँव में चलित है ना, भिखारी बन के इम्तिहान लीत है ने। बच्चा, ए बच्चा, केहू है घरे? का हो रे बुढ़िया, का हल्ला करे यहाँ से? ए बच्चा, बहुत कस के भूख लागे, कुछ खाए के दे दियो। का दे दी खाए को? तोहरे शर्म नहीं आवत है, भिखारी बन के मांगत खात ही हो। का करी बच्चा, अकेला है न, जांगर बल घट गया है, कुछ नाई कई पाइत है, यही नाते मांगित खाइत है न। तब हम का करी, तोहार जांगर बल घट गया है, जाओ कहूँ ताल पखरा महिया बुड़ के मर जाओ। ऐसा ना कहो बच्चा, नवरात्र का पावन महीना चलत है, एमे दान पुण्य करबी तो तोहार बहुत भला होई। ओ देखो बुढ़ंची, कहिए के हमें उल्लू बनाए लूटे चाहत ही, कहत ही नवरात्र के महीना में दान पुण्य करबो तो फायदा होई। का सोचे लागी बच्चा, दे दे कुछ खाए के, बहुत कस के भूख लाग है। भागी जा बुढ़ंचा, हमें ढेर नसीहत ना दियो, हम कुछ नहीं देब खाए पिए कहिए। ऐसा नाई कहे के चाहे बच्चा, जब भगवान तोहरे दिहा है तो दुआरी पावल बूढ़ पुरनिया कहिए ऐसा नाई बइलावे के चाही। अरे भगबे रे बुढ़िया, कि धक्का मार के बइलावे, बइलाई डंडवा? नाई बच्चा ना बइला, हम खुदे चली जाबे, हमें धक्का मारे के जरूरत नाई है। हो देखा बुढ़ंची कहिए खड़ी होई के दांत चियार दी, जा, जा भाग हमरे घर से भाग। अरे किया हो मलकिन, केहू तोहरे नैहरे का है का? चुपाना रहे, हमरे नैहरे का आदमी ऐसे भीख मांगी है, पता नहीं कहाँ भिखारिन हुए। अरे मलकिन, तब काहे गुस्सात ही? बेचारी के दे दे कुछ खाए लिए। कुछ नहीं देबे खाए कहिए, कहूँ कमाए धरे न खाए दे दी। या मलकिन, जौन कल्हिया बसिया भतवा बच गया रहा ना, उहे लाइ दे दे बुढ़िया खाए लिए। हाँ हो, सही बतिया कहा, तो कुकुर बिलार से बढ़िया दे दी है बुढ़िया खाए लिए। तब का, दे दे, बूढ़ पुरनिया ही, अपन खाए ली बेचारी। हाँ ठीक है, जाओ तो जाओ लिहे आओ। रुको, बूढ़ा गा है ना, बदी थन खाए लिहो। अच्छा बच्चा ठीक है, रुकी रही तहने। हले हो मलकिन, दे दियो खाए लिए। हले लइया खा ले बुढ़ंची। लाओ बच्चा, भगवान तोहार भला करिहें। बुढ़ंचो नहीं के हम्मे सिखावत हैं, भगवान भला करिहें, भगवान भला करते हैं तो काहे हम्मे मेहनतिये करे के पड़त है। बहुत बढ़िया मछरी बनाए हो, बहुत मस्त लागत है। खा लियो, खा लियो, हम गोस मछरी बढ़िया बनइबे करीला। हे बच्चा, हमहू के कुछ खाए के दे दियो। आओ दादी, आओ, बैठो, मछरी भात बना है, खाए लियो। छी, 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 कैसन कैसन आदमी है मनुष्य लोक में। बताओ, नवरातन के महीना में राक्षसी भोजन करत हैं। का सोचे लागी बूढ़ा, खाए को तो बताओ, लई आई दुई पीस दे दी, खाए लियो। नाही बच्चा, हम राक्षसी भोजन नाही करित हने। अरे, ई राक्षसी भोजन हुआ, ये कुल खाए से ये शरीर का तंदुरुस्ती बना रहत है। मने तुहन केतनो नाई डर लागत है, नवरातन के पावन महीना चलत है, चारों ओर जय जयकार होत है, तोहरे बैठ के राक्षसी भोजन करत हो। आ होए नवरातन हो चाहे जौन महीना हो, हमें ओसे का लिया दे के, हमें तो अपन पेट भरे के है। नाही बच्चा, ऐसा नाही करे के चाही, केहू के हत्या कइके आपन पेट पालब, ई ठीक बात नाही हुए। अच्छा, अच्छा माता जी, जाओ, जाओ, तुहे नाही खाए का तब जाओ, यहाँ से हल्ला ना करो, हमन के खाए दियो। कहो बच्चा, देखम तो तू भक्तिहा लागत हो, तो तू काहे बैठ के खात हो? हाँ, हम भगत तो हइये हन, बाकी का करी, लड़कवे लई आवत है ना, तो नाही जियरा मानत है, खाए लीत हन। देखत हो मनुष्य लोक में कैसन कैसन भक्तिया हैं। या चाची, खाए को तो आओ, दुई पीस खा लियो, बाकी हल्ला ना करो, इतना मेहनत से बनाए न, हमन के खाए दियो। ई कुल छोड़ दे बच्चा, नाई खाए के चाही, राक्षसी भोजन हुए, शाकाहारी भोजन करो, ओसे शरीर स्वस्थ रहत है। ये बुढ़िया, बहुत होइगा तोर भाषण, समझे कि नाई समझे, जा भाग यहाँ से। ठीक है बच्चा, जाइत है न, बाकी जौन आने जान मार के खात हो, एकर सजा तुहन के भोगे के पड़ी। भिखारिन कहूँ कहिए, हम्मे सिखावत हिन, खाओ रे खाओ, का ताकत हो। प्रेम से बोलो दुर्गा माता की जय। गाओ बड़की दीदी गाओ, ला माता जी के आरती उतार लिहा जाए। ओम जय अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी। ओम जय अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी। तुमको निस दिन ध्यावत हरि ब्रह्मा। कल्याण किहो। हाँ माता जी, महतारी, हमन के जौन जुरा आटा रहा, तौन दे लइके हमरे आपके पूजा पाठ किहा गया, हमन के आशीर्वाद दियो महतारी। बहुत बढ़िया घरे आइ गएन। देखो या घर के परिवार हमार केतना अच्छा से पूजा पाठ करत हैं। बच्चा, ये बच्चा, दुआरी पे भिखारिन आई ही, कुछ खाए के दे दियो। माता जी प्रणाम। जिया जिया बच्चा, पहली बार हमरे जैसन केहू भिखारिन कहिया प्रणाम करत देखे हन। ऐसन काहे कहा जात है माता जी, आप तो हमरे महतारी के समान ही हो। बैठो बैठो, कुछ लाए थन खाए कहिए। ये बच्चा, हमरे ई नहीं समझ में आवत है, आज तोहरे काहे एतना पूजा पाठ करत हियो? जा ये तू बुढ़िया माई, तुहे इतना नहीं मालूम है, नवरातन का महीना चलत है, दुर्गा माता कहिया हमरे उपास हन, ई नाते इनका पूजा पाठ करा जात रहा। अच्छा, तो अबहिन का जान पाएन। कहो बच्चा, पूजा पाठ किहे सही, माता जी कुछ दियत ही ने? ये बुढ़िया माई, हमरे माता जी के नाव लइके पूजा पाठ उपास कुलिहे कइ दिया जात है। अब वो दीहे कि नाई दीहे, वो नहीं जाने। माने के परी बच्चा, तुहन के माता जी पे इतना भरोसा है। तब का बुढ़िया माई, माता जी के भक्ति कइके कबो देखो, मन में हमेशा शांति बना रहत है। ये बच्चा, हम भिखारिन आदमी कहाँ सही माता जी का पूजा पाठ कइ पाइबे? ये बुढ़िया माई, तू नाई कुछ कइ पावत हो ना, तो जहाँ माता जी का मूर्ति बना है, वह जाए कहिया प्रणाम कइ लो, तब माता जी तुम्हें आशीर्वाद दे दीहैं। दोनों मेहररुआ बड़ी समझदार देखात हिन। जा दखिनही जा, जा जौन केरवा रखा है ना, वही में के ले दे दो खाए लिए। ये बच्चा, उ के हो जेका भेजे हो? ना जाने थी बुढ़िया माई, उ हमार देवरान हुए। अच्छा अच्छा बच्चा, तोहरे देवरान जेठान मइहाँ बहुत बढ़िया मेल मिलाप है। हाँ बुढ़िया माई, ये बात तो सही कही, सब माता जी के कृपा है। लिया बड़की जीजी, ले आए, दे दो खाए लिए। लिया बुढ़िया माई खाए लिया, हमरे ये केरा लइके आ रहे हैं, का करी गरीब आदमी है ने, और कुछ हमन के नाई लाए पाइत है ने। अरे माता जी आप? हाँ बच्चा, आज हम मनुष्य लोक में घूमे आ रहे हैं। देखे चाहत रहन कि मनुष्य लोक में हमार के कितना भाव भजन भक्ति करत हैं। हे माता जी महतारी, आप तो जानत ही हमरे कितना गरीब आदमी है ने। हमन से जौन जुरत आटत रहत हवन कहि के हमरे अपन तोहार पूजा पाठ करा जात है। नाहीं बच्चा, तोहरे काहे उदास होत हो? तुहन के पूजा पाठ, तुहन के भक्ति देख के हम बहुत प्रसन्न हन। बताओ तुहन के का चाही? हे माता जी महतारी, हमन के जीव जांगर चिकने रखो, घर के परिवार में आपसी मेल मिलाप ऐसे बनाए रहो, बढ़िया से हमरे करा खावा जाए और हमन के कुछ नहीं चाही। हाँ माता जी महतारी, हमन के आशीर्वाद दिया जाए कि हमरे हमेशा अच्छा कर्म करी, अच्छे रास्ते पे चली। ये बच्चा, सब लोग पूजा पाठ करल हैं तो रुपया पैसा धन दौलत मांगल हैं, तोहरे खाली आशीर्वाद मांगत ही, वैसन काहे? हम जानित है माता जी। हमरे घर में काम करे लागी, चारा पानी भैंसिन का हरहन का दिए लागी, सब काम करे खातिन सासू मम्मी तुमका हमरे घरे रख लीन, वही दिन से समझो हमरे जू का तसल्ली मिली। का कहा तू प्रधानी दीदी? का बताई मझिला, हमहू तो काहे हम परेशान है, तुमका तो पता ही है। बस भगवान सब कुछ दिहे हमरे हिया, हमरे हस्बैंड प्रधान है और कौनो चीज के कमी नहीं। देखो तुमहू हमरे घर में काम करतू, तुमका सैलरी मिला, तुम्हरे हस्बैंड का सैलरी दीन जात है, कौनो चीज के कमी नहीं। मगर वह है ना कि एक औलाद नहीं भगवान दिहिन। जनतू मझिला, जौने दिन से तुम हमरे घरे काम करे लागी हो, तुहार बिटिया हमरे घर में आवे लागे, वही दिन से समझो हमार अरमान जैसे भगवान पूरा कर दिहिन। इही का देख ले तो हमार एकदम जू भरी जात है, खिलाए ले तो। हाँ, वो तो हइये है दीदी। बिटिया काजल, का खइहो बताओ, ले आई। हम बिस्कुट खाबे। अरे वाह, हमार बिटिया काजल बिस्कुट खाई, देखो कहीं टिपिर टिपिर बोले लागी। हाँ प्रधानी दीदी, अब तो सब कुछ बोले लागी। जही तोहरे हियाँ काम पर लागे न साल 2 साल पहिले, तही तो नान्हिन कर रही। अच्छा हाँ मंझिला, काहे खातिर आई रहे, बताओ का काम पड़ेगा? ए दीदी, हम का कहित रहन कि ज्यादा नहीं, 400-500 रुपया होते तो दे देतू, उधार मांगी था आपकी अपने सैलरी से पहिले। अच्छा अच्छा ठीक है, सासू मम्मी से कहि द्याबा, दे द्या है। का भा मंझिला? ए प्रधानी दीदी, तुमसे बताई, अपनी सास से ना कहे एडवांस पैसा का, नहीं भी दिया है ना, जनतू कहि बीत की बरबराई है बहुत, कहिहैं कि काम का सैलरी मिला तो वहाँ लियो, एडवांस पैसा नहीं देती कहियो। हम तो तुमसे चुप्पे चोराए के मांगे अन्न है कि जौन तुम्हरे लगे चोराए लुकाए धरे हुए दे दियो। अच्छा अच्छा, देखो हम लाइत है भाई, है नहीं सासू मम्मी, चुप्पे लाइत है, चुप्पे ले लियो, ठीक है। प्रधानी दीदी बहुत अच्छी हैं। काल से नवराती है, बस 500 रुपया मांग ली ना, थोड़ा बहुत सामान ले अउबै, अपन पूजा पाठ करबै, नवराते शुरू है। लियो चुप्पे धर लियो, अब बतायो ना, ठीक है? ए दीदी, तुहार बहुत बहुत धन्यवाद, हमका बहुत जरूरत रही तब मांगे, नहीं मांगित ना। दीदी हो, एक बात कही, केहू से कहो ना, और हम तुमका चुप्पे दे द्याबे जैसन सैलरी दिया है, जौन है कि सासू अम्मा तुम्हारी। अरे लइ जाओ तुम हमरी छोटी बहिन के तरह, ठीक है? चुप्पे धर लियो जाए, बस सासू मम्मी के पता ना चले के चाही। दीदी, बहुत जरूरत रही पैसन के, हमका माता रानी के पूजा पाठ करे के है समझो, ई ले लीना, नहीं हम लइत ना। अब काल से नवरात्रे शुरू हैं, तही खातिर हम सोचे कि लाओ सामान सट्टा ले आई जाए, मार्केट चली जाई। का करी मझिला, हमार तो किस्मतिन खराब है, हमरे घरे कहियो पूजा पाठ कऊ करे नहीं दियात, इतना भरा जरा है, इतना सब कुछ धन दौलत ही है, लेकिन कौनो पूजा पाठ का नाम लियो तो हमारी सास कहिहैं कि हमरे लगे का कमी, कौन जरूरत पूजा पाठ करे का। हमका लागत आज यही खातिर भगवान हमरे एको औलाद नहीं दिहे हैं। आज 5 साल बियाहे के होई गई हैं। ए दीदी, ऐसा नहीं कि धन दौलत इंसान का भारी हुए तो पूजा पाठ न करे, ई तो सब गलत सोच आए। अब का कहे तुम्हारी सासू मम्मी, का समझावे? मनई धन दौलत भरा रहे, चाहे गरीब रहे, चाहे अमीर रहे, पूजा पाठ तो सबका करे के चाहिए। का करी मझिला, हम तो बहुत चाहित है कि हम पूजा पाठ करी, लेकिन हमरे घर मा केहू पूजा पाठ करे नहीं दिया, सब खिलाफ है। कहिहैं हम भगवान भगवान का नहीं मानित है, यही खातिर आज हमरे औलादी नहीं, सब कुछ तो है, लेकिन बस एक ही कमी है, वही के बिना सब अधूरा संसार हमार। दीदी, हमार बात मानो तो तुम चुप्पे चुराए के पूजा पाठ करे चला करो हमरे जहाँ मंदिर है, केहू जानी ना। और चुप्पे जौन है पूरे नवरात भर बरते रहा, पूजा पाठ कई लियो, का पता माता रानी तुम्हार सुनिन लिए। बात तो सही कहे मझिला, लेकिन हमका घर से निकरब अलाउ नहीं ना, घर ही में खाली रहो, कहाँ जाबे, कैसे जाबे? देख लियो दीदी, अब का बताई, कौनो न कौनो जुगाड़ लगाए के पूजा पाठ कर लियो, बरते रह लियो, का पता माता रानी सुनिन लिए। अच्छा दीदी, हम चली, हमका सामान सट्टा लावे का है। चलो बिट्टी, आ जाओ। बिट्टी, जा आई रही हो घरे अपने? बैठे, बिस्कुट लाए आई तोहरी खातिन, तो फिर जाओ। आपन औलाद ना एक पैदा कर सकी रही, तना दूसरन के लड़िका खिलावा करियो। अरे दादा, दादा, ई सासू मम्मी कहाँ से आई गई दीदी के? जल्दी से पैसा लुकवाए ले, बिटिया के लेके जाई हम। अब तो ई ताना बाना मारिहैं बहुत, बहुत सुनौती प्रधानिन दीदी का। बियाहे के आज 5 साल होइ गई, हमरे घरे सब कुछ है, हैं? लेकिन बस एक औलादे के कमी है, दूसरन के लड़िका यही तरह खिलावा करो। सासू मम्मी, एमे हमारी कौन गलती है? सासू मम्मी, कही तो काल से नवरात्रि है। देखा जौन है मंझिला, जौन एक काम करे होती हमरे घरे, इतना गरीब है तौन पूजा पाठ करे जाती, हम पंचे इतना अमीर हैं, सब कुछ भरा जरा धन दौलत बस वह सिवाय औलाद के। कही तो हमहू दुर्गा माँ के पूजा करी, का पता औलाद जौन है महतारी मैया आही दई दिए हमका। आप लोग घर मा पूजा पाठ नहीं करे देतु हो किंचो। पूजा पाठ का होई करके आए? हमरे घरे कौनो चीज की कमी का? भगवान की दुआ से, कृपा से सब कुछ हमरे घरे भरा जा रहा है। यही तो कही थे सासू मम्मी, भगवान की कृपा सब कुछ भरा जा रहा है, लेकिन एक औलाद नहीं ना, भगवाने रूठे हमसे। पूजा पाठ करी, मनाई दनाई। अब हमरे कहे से चलिहा कि गरीबन के कहे से चलिहा, नौकरन के कहे से, हैं? कौनो जरूरत नहीं पूजा पाठ करे, ठीक है? भगवान का दिया खुआते तो अपने मन मर्जी से न देती, दुनिया भर का बवाल करिहैं, वो गरीबन के कहे चलिहैं। अरे इतने पूजा पाठ करे सब कुछ मिला होते ना, तो ये नौकर बन के हमरे घरे काम न करत होती मंझिला होरी। एकदम सही बात कहे हो तुम सुंदरा। लेकिन अब वही का टेंशन लिए के तुम्हरी पतोहिया कौनो जरूरत नहीं ना। अपने गाँव में यहाँ चोटी वाले बाबा आए हैं। का कहतू जगदेवन की अम्मा, चोटी वाले बाबा आए हैं? मने हम तो नहीं सुना। अरे तुम हो प्रधानिन, तुम कहाँ से घर से ज्यादा निखरतू, उठतू बैठतू है? आए, यही खातिन तो हम तुमका बतावे आए हैं। चलो अपनी पतोहिया का लइके, सब मनई जात जौन जौन चढ़ावन चढ़ाए रहे, आशीर्वाद लई रहे, कहा थे अगर भी एक बार आशीर्वाद दे दिया थे ना, एक बार तो समझो कल्याण होइ जात, कल्याण। खाली अपन परेशानी उनसे बताई दियो। सुने बहुरिया, एक बार खाली परेशानी बताई दी, हमरे लगे कौन कमी है धन दौलत के? खूब रुपया पैसा लइके चलब बाबा के पास है, हैं? और आशीर्वाद लीन जाई, अपन परेशानी बताई दिहौ। हाँ सासू मम्मी, का पता बाबा के आशीर्वाद से हमरे एक औलादे होई जाए। चल पतोहिया, देर ना लगा, फटाफट चलो, हम पैसा लइके आई थे। जगदेवन की महतारी, हमका लइके चलो, कहाँ पर है बाबा? जौन भूमि का द्वार है, वही ठउन बैठी हैं पेड़ के पास। चलो, चलो फिर हम कहा तुमसे बताई दे, तुम्हारे घर के बड़ी समस्या रही है। चल बहुरिया, चल हम जल्दी से एक अटैची पैसा लइके आई थे, आशीर्वाद दिया है, तगड़ा तगड़ा दई दिया भाई। ठीक है पतोहिया, और समझो हमरे घर मा सब कुछ है भरा जा रहा, यहाँ आशीर्वाद मिल जाई तो हमरे घरे औलाद जरूर होई जाई। ठीक है सासू मम्मी, आप आओ जल्दी से लइके। सासू मम्मी गई हैं पैसा लिए। हे भगवान, हे बाबा जी, ऐसा कृपा बरसाए दिहो कि हमरे घर मा हमें सब कुछ है, लेकिन बस एक ही कमी है, वह पूरा होई जाए। देख रे पतोहिया, इतना पैसा द्याब, पूरा अटैची भर के गड्डी गड्डी, हमरे लगे आखिर कौन कमी है? गाँव के प्रधान आहिन हम पंचे, हैं, बाबा तगड़ आशीर्वाद द्या है। ठीक है सासू मम्मी, चलो फिर चला जाए जल्दी से। बाबा, हमरे घर के परेशानी दूर कर दिया, बहुत गरीबी हमरे घरे। जाओ बच्चा, आपकी परेशानी बिल्कुल दूर हो जाएगी, टेंशन नहीं लेने का। आशीर्वाद दियो बाबा, हमका आशीर्वाद दियो। बेटा, बाबा ने समझो सर पे हाथ फेर दिया, समझो तुम्हारी परेशानी छूमंतर। आज के बाद तुम्हारे घर में लक्ष्मी ही लक्ष्मी होगी। आ गई सुंदरा? हाँ, आ गए जगद्यावन की महतारी। का कहा था, एक अटैची पैसा लइके आइ गए हैं। हम कहा खूब तगड़ा आशीर्वाद बाबा जी हमरे पतोहिया का दइ दिए, जौने फल फूलि जाए। तुम टेंशन न लियो, पूरे गांव भरे में जतनी बिटिया बहिनी आदमी औरत आशीर्वाद मांगत ही, समझो उनके मनोकामना पूरी हुआत, बड़े पहुँचे हुए बाबा हैं। बाबा जी, अब उनका हटाओ, अब एक जनी आई हमें गांव के प्रधानिन आई, इनके समस्या सुनो। बाबा जी, ई देखो, चढ़ावा मइहाँ एक अटैची पैसा लइके आएन है। ठीक है बच्चा। स्वीकार करो बाबा जी। लाओ, रख दियो साइड में। बाबा जी, सुना है बहुत पहुँचे हुए बाबा है। हमरे लगे बाबा जी कौनो कमी नहीं धन दौलत के, बस औलाद नहीं हमरे बहू के। बस ऐसा आशीर्वाद दियो कि समझो यही महीना में हमरे औलाद घर के चिराग आए जाए, खुशखबरी। अपनी बहू को भेजो पास में, देखते तो हैं उसका माथा। जा बहू जा, बैठो जाए। ओम द्रुम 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 द्रुम। का भय बाबा? तुम्हरे घर में बहुत बुरा साया मंडरा रहा है, काला साया। बाबा जी, ई का कौनो उपाय बताओ। टेंशन नहीं लेने का। अब बाबा जी हैं ना, बहुत पहुँचे हुए ये बाबा जी हैं। इनको हम ऐसा मंत्र, ऐसा जल फूंक के देंगे, ऐसा मंत्र फूंक के इनके डालेंगे कि तुम्हारे घर द्वार के चारों तरफ जो साया है वो मंडराएगा नहीं। लेकिन उसके लिए तुम लोग को यहाँ पे बैठ के थोड़ा आंखें बंद करके जो है कि ध्यान लगाना पड़ेगा और बहू को थोड़ा हम स्पेशल जल पिलाते हैं। ठीक है बाबा, जौन उपाय कहियो हम करे के तैयार हैं, हम ध्यान लगावे के तैयार हैं। जौन उपाय कहियो हम जौन उपाय करब, बस आप जल जौन है कि स्पेशल वाला फूंक के दियो। ठीक है, अभी हम जाते हैं, जल लेकर आते हैं और बहू को भी उधर जाना पड़ेगा। यहाँ पे जल नहीं जो है कि फूंका जाएगा सबके सामने, वहीं पे हम जल पिला देंगे। ठीक है बाबा, आप लइके जाओ, हम लोग यहाँ ध्यान लगाइत है। चलो बेटा, मैं जल तुम्हें फूंक के देता हूँ। सब लोग के सामने जल नहीं फूंका जाएगा, वरना जल की शुद्धिकरण बेकार हो जाएगी। ठीक है बाबा जी, ठीक है। जा बहू जा, हम ध्यान लगाइत है। हाँ सुंदरा, औलाद पावे के लिए मनई करइन का परत है भाई, सब चीज, सब चीज तो खरीद के आई जाई पैसा से, यह चीज थोड़े आई। ध्यान लगाओ, तब तक ध्यान लगाओ, बाबा जी कहीं नहीं। देखो, तुम्हें घबराने की कोई जरूरत नहीं है, ठीक है? आओ, हमारे साथ आओ। लेकिन बाबा जी, वो जल तो लाओ, जौने के आप फूंक के दिए के कहे, स्पेशल जल। हाथ आगे बढ़ाओ। लियो, हाथ बिचारे के का? अरे दादा दादा, ई बाबा के चक्कर में हमें प्रधानी दीदी कहाँ से पड़ी गई? ई तो बड़ा लफड़ाई बाबा है। अरे बाबा जी, ई काहे करत हो? दूर हटो, दूर हटो हमसे। बेटा, स्पेशल जल पीना है, ऐसे थोड़ी ना मिल जाएगा। ये क्या किया तुमने? तुम्हें ऐसे स्पेशल जल मिलेगा? अरे, तुम क्यों मार रही हो मुझे? ए बाबा, तोहार तिरिया चरित्र हम अच्छे से जानी थे, जौन गाँव मा के दुनिया भर के ढोंग कर रहे हो, हैं? ठीक है, हम सब जानी थे तुम्हार तिरिया चरित्र, कई लोगन के मुंह से सुने, चले जा चुप्पे, नहीं लतियाई दिया बढ़िया से। का प्रधानी दीदी, बाबन के चक्कर में परी होए, कैसे हियाँ आई गए हो हमरे टोला में? का बताई मझिला, हमका हमारी सासू मम्मी जगद्यावन की अम्मा लइके आई हैं बोलाए के। हम नहीं जानी रहन कि बाबा बहुत ढोंगी है। अरे बहुत बेशर्म बाबा है, पूरे गांव भरे में जौन जौन बिटिवन का आशीर्वाद दिहिस सब बतौती हैं यही तरह। अब हम तो आई गए न अपन भैंस खोल के लइके चरावे, हम कहा जाई टेम होई गए, तुम्हरी खोल लई जाई अपनी, तो देखेन तो हियाँ यह नाटक। ए मंझिला, अब हमका चलई दियो। बाबा गवा पता नहीं कौन कहानी गढ़ी दिए हुआ भीतरे, सब जनन का वैसी बहरे आँखी मूंद के ध्यान लगवाए बैठा हुआ है। हमसे कही चलो तुमका जल दई चले स्पेशल। ए प्रधानी दीदी, हम कहा है काल से नवरात्रि है, दुर्गा माँ के देवी के बरते रखो, ठीक है? पूरे नवरात्रि भर दुर्गा माँ जरूर सुनी है तुम्हारी। नहीं अगर दे रही इजाजत सासू मम्मी आपकी तो चुराई के करो, लेकिन ई बाबन आबन के ढोंगन के चक्कर में ना पड़ो, भगवान पर भरोसा रखो। सही कहे मंझिला, अब हमका चले दियो, लेकिन कल से प्रण करित हम, चाहे चोराइन के हमका रातिन में पूजा करे के पड़े, लेकिन हम पूजा करब। जाओ दीदी, अच्छा जाओ, नहीं सासू मम्मी जी आपकी हियाँ आई जइहैं। जाओ, हम भैंस जा रही हम खा ले। बेचारी प्रधानिन दीदी बेचारी परेशान है। अब देखो इनके बात केहू मानत कि नहीं। हे भगवान दुर्गा माता, काल से प्रधानिन दीदी हमें समझो बड़ी बहिन की तरह हमारी मदद करा करती। हमहू प्रार्थना करी थी इनके लिए कि आपो मदद करो इनके। माता जी, जाइए यहाँ से अपनी बहू को लेकर। ई का कहत बाबा जी, आप काहे गुस्सा होइ गयो? माता जी, आपकी बहू कहती है कि हमें कोई आशीर्वाद नहीं चाहिए, हम ऐसे ही रहना चाहते हैं पूरी जिंदगी आराम से, और जो है कि चाहती है कि हमें बच्चा ही ना हो, हम औलाद ही ना दें, हम बढ़िया आजादी से जिएं। बहुरिया, कहाँ गए या? सासू मम्मी, हियाँ से चलो जल्दी, हमका नहीं बाबा के लगे रहे के चक्कर में पड़े। ई बाबा नहीं, ढोंगी है, ढोंगी। ई बहुत गलत नजर से देखत है। अबहिन वह रहपेटा मरबे बहू कि तुम्हार दिमाग खराब होइ जाई, ठीक है? हैं? तुम खुद औलाद नहीं दिया चाहतू, ई घर का चिराग नहीं दिया चाहतू है, अब बाबा के ऊपर गलत इल्जाम लगाए रही, शर्म नहीं आवत है? सासू मम्मी, हम सच कही रहेन हैं, हमार यकीन करो, हियाँ से चलो। हम कह रहन रुक जा बहुरिया, कहाँ जाए रही? नहीं सासू मम्मी, हमका नहीं रुके के बित के बाबन के लगे, आपका रुके के रुको, हम जाए रहेन घर। देख लो, देख लो, तुम अपनी आंखों से देख लो, तुम्हारी बहू खुद नहीं चाहती है माँ बनना। मुझे तो कुछ और ही चक्कर लग रहा है, अपनी नजरों से मैं देख रहा हूँ। बाबा, अपनी बहू की तरफ से हम माफी मांगित है। लेकिन बाबा, आप जो कहे हो कुछ और ही चक्कर लग रहा है, इका मतलब का है? तुम्हारी बहू का किसी दूसरे से चक्कर है, इसीलिए तो वो माँ बनना नहीं चाहती है, आपके घर के झंझटों में नहीं पड़ना चाहती है। अरे बाबा, कैसी बात कर रहे हो है? ऊ तो घर से बाहरो नहीं निकलत है। देखो, जो मैं अपनी दृष्टि से देखा हूँ वही बोल चुका हूँ, ठीक है? आप समझो, आपकी बहू समझे। अब जो रुपए मेरे पास लाई हो वो मैं लौटार के नहीं दूंगा, क्योंकि मैंने अपनी पूरी कोशिश करी है। चलो, मैं इतना कुछ सारा सामान पा गया हूँ, चुपचाप खिसक लेता हूँ। ओम जय लक्ष्मी माता, मैया जय दुर्गा माता, तुमको निस दिन ध्यावत हर विष्णु विधाता। ओम जय दुर्गा माता। हे दुर्गा मैया, हमरी लाज राखेव, हमरी प्रधानी दीदी के लाज राखेव। हम अपने वादे पर इनका लइके आएन रात में यहाँ पूजा करावे, आपका फोटो हियाँ लइके। हे दुर्गा मैया, हमार पंचन के चोरी बिल्कुल पकड़ी न जाए। हमारी प्रधानी दीदी के मनोकामना जरूर पूरी होई जाए। हमरो विश्वास बनाए राखेव। हम अपने विश्वास पर यहाँ लइके आएन है। हमार लाज राखे दुर्गा माता। हमारी प्रधानी दीदी के मनोकामना जरूर पूरी कर दियो। हे दुर्गा मैया, हम पूरे नवरात्र भर बरते रहबे, नहीं दिन में पूजा कर पाई तो अपने घर वालन की वजह से। आपका तो सब स्थिति परिस्थिति सब पता है, आप तो अंतर्यामी हैं, सब कुछ जानते हो मैया जी, सब कुछ आपका पता है, बतावे कौनो जरूरत नहीं ना। बस यही लिए हम चोराए के रात में पूजा करे आएन है, हमार पूजा स्वीकार करो। रात में हमका पता है, रात में भी पूजा ना करे के चाहिए, दिन में करे के चाहिए, लेकिन हमार मजबूरी समझे के कृपा करो, कोशिश करो दुर्गा मैया, हमार भाव समझो दुर्गा मैया, हमार भाव। हे दुर्गा माता, हमारी मनोकामना पूरी कर दियो। 9 दिन की नवरात पूज कर दुर्गा मंदिर आऊंगी। 9 दिन की नवरात पूज कर दुर्गा मंदिर आऊंगी। सास को ले आऊंगी, ससुर को ले आऊंगी। सास को ले आऊंगी, ससुर को ले आऊंगी। पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। पान सुपारी ध्वजा नारियल दोनों से चढ़वाऊंगी। 9 दिन की नवरात पूज कर दुर्गा मंदिर आऊंगी। जय हो दुर्गा माँ, जय हो। चलो मंझिला, चला जाए, नहीं केहू जाग गा हमरे घर में तो बड़ी प्रॉब्लम होई जाई। मंझिला, तोहरो बहुत बहुत धन्यवाद, हमार साथ दे रहे तुम बराबर। हे प्रधानिन दीदी, इहमा धन्यवाद बोले कौन बात है? आए हम तो चाहित भैया कहू के सूनी कोखि ना रहाए। और आप हमरे लिए का का नहीं करतू, कितनी मदद नहीं करतू है, तो का हम आपके लिए दुआ प्रार्थना नहीं कर सकित है, आपका पूजा नहीं करवाए सकित है? बस भगवान करे आज पहिल दिन हुए, 9 दिन ही इतना सुफल पूजा होई जाए हमारी। का पता हमार माता रानी जरूर सुनिहैं, हमका पूरा विश्वास है। सुनिहैं बिल्कुल प्रधानिन दीदी, सुनिहैं, बिल्कुल सुनिहैं। चलो अब हमका घरे चले दियो। ठीक है मंझिला, काल ही मिले जाए यही जगह पर। ठीक है दीदी, बस दुर्गा माता हमें दीदी के मनोकामना पूरी होइ जाए, समझो हमारी प्रार्थना सुफल। अच्छा खासा काली बाबा का अगर कहा मान लेते हमार बहू तो अच्छा खासा आशीर्वाद देती, वह स्पेशल जल दे देती, लेकिन ई हरामखोर खुद नहीं चाहत माँ बने। इका कौनो हमका लागत सच में दूसर चक्कर है। बहू, ए बहू! का हुआ मम्मी, काहे परेशान हो? बेटा परेशान हुए वाली बातें हैं। काल हमरे गांव में यहाँ चोटी वाले बाबा आए हैं, एक अटैची भर के एके चक्कर में बहू के पैसा दे आन है। अब बाबा के बात नहीं मान के भागी आई है। आए गलत इल्जाम लगाए रही बाबा के ऊपर, आशीर्वाद दे देती तो हमरे घर में औलाद ना आए जाते। इतना बड़ा घर दुआर, गाड़ी घोड़ा, सब कुछ नौकर चाकर डारे हैं, एक औलाद भी ना। हमका तो लागत अब दूसर शादी का फैसला लिए इनका परी। बहू। तुम मम्मी की बात काहे नहीं मानी कल, आय? जब बाबा जी के पास तुमका लइके गई रहे तो काहे भागिए? और बाबा जी के ऊपर गलत इल्जाम लगाए रही हो। सच मा हमार यकीन करो, बाबा जी बहुत गलत हैं। पूरे गांव में यहाँ गलत हैं, सब कऊ कही रहा, चाहे जैसे पूछ लियो। और जो कऊ ई बात से अनजान है, वो अनजान है, लेकिन जो कऊ उनसे आशीर्वाद लिए जात, वह मनई जानत, वह औरत जानत है, बहुत गलत है। अच्छा, हम कैसे मान लें कि गलत है? बेटा, सौ के सीधी बात, इतने दिन से हम बहुत इंतजार कर लीना, ठीक है? जब इनका बाबा जी का आशीर्वाद नहीं लिए, कहू के बात नहीं माने के है, तो अब जाएं, अब जाएं, अपन हमारो फैसला अटल, हम दूसर शादी करबे अपने बेटा का। सुन लिहो कान खोल के, हमरे घरे कौनो कमी नहीं ना, बस सिवाय एक लड़िका के, नान का लड़िका नहीं दे सकी तुम हमका, आय, औलाद नहीं दे सकी, घर का चिराग, वारिस नहीं दे सकी, तो कौन फायदा तुमका हमरे ई घर मा रहे से, आय? हम दूसर शादी करबे अब। ई का कह रहे हो आप? दूसर शादी करे का ऐसे कैसे फैसला ले लिहो? ऐसे कैसे हम तुम्हरे बिना रह पउबे? प्रधानिन काकी, लागत आज फिर कुछ भवा दीदी के साथे। हाँ बताओ मंझला, भैंस वैंस खोल के लइ जाओ और सारा गोबर ओबर फेंक दियो और दूध काढ़ के और आज रख दियो, खोवा जलाई दियो, बर्फी बनवावे के हलवाई से। ठीक है प्रधानिन काकी। ए काकी, बर्फी काहे खातिन बनवाई हो? जौन है कि कौनो खुशी का मौका है का? हाँ हाँ, खुशी का मौका है, तुमहू के एक साड़ी मिली, टेंशन ना लियो, ठीक है? हम अपने बेटवा के दूसर शादी करे जाए रहेन। अरे दीदी, ई का हम सुन रहे हैं? ऐसे कैसे आप दूसर शादी करे के लिए मान सकतू है? आप रोक नहीं लगा सकतू? ऐसे कैसे परमिशन दे सकतू है? का करी मंझला, हमें बस मा कुछ भी नहीं है। अगर हम एक घर का चिराग नहीं दे सकी थे तो का करी? हे दीदी, आप धीरज रखो, अबे तो नवरात के एक दिन बीता है, अबे 9 दिन बाकी है। का पता दुर्गा मैया जरूर सुनिहैं, हमका पूरा यकीन है, उनके ऊपर पूरा विश्वास है। अबे इतनी जल्दी शादी नहीं हुई जाए रही। अगर माता जी एक चिराग दे दीन, एक वंश दे दीन घर का वारिस, तो ई तुरंत फैसला बदल लिया है। बस ई लोग पूजा पाठ नहीं करे देती, बस यही इनके कमी है। लेकिन ठीक है, कौनो बात नहीं, रातिन मा सही, आज आयो शाम का यहाँ, आज फिर पूजा करे के दूसरा दिन है। मंझलक बातन से हमका बहुत तसल्ली मिलत है। ऐसा लागत है हमार सच के सच वाली बहिनी आए। बहू, नाश्ता वास्ता ले आओ, आज खुशी का मौका है। बढ़िया बढ़िया नाश्ता बनवाए दियो नौकरन से। जी सासू मम्मी। हम अपने बेटा के दूसरी शादी करबे, फिर देखे ई खानदान में बच्चन बच्चन के किलकारी गूंजी। बस एक वारिस नहीं दे पाए, इनकी खातिर ई लोग इतना बड़ा फैसला ले लिहिन। अब माता जी, दुर्गा माता जी, आपके सहारे हमार नैया है। हम भूखी बरती हिन आपके खातिर माता जी, बस हमारी मनोकामना सुन लियो। नवरात्र का आखिरी दिन। कहाँ रह गई आज प्रधानिन दीदी? आखिरी दिन आज नवरात्रि का, आज पूजा सफल होइ जाए इनका। हे भगवान, कौनो प्रॉब्लम न डारे आज के दिन, हमार दीदी अच्छे से आए के पूजा पाठ कर लिए। बस आज लास्ट दिन है दुर्गा माता, अच्छे से पूजा होइ जाए, नहाए धोए आन जाई, पूजा पाठ करी आई। अब ऐसो आवत। ये इतनी समय जाए कहाँ रही राती कहीं, हमका पता लगावे के चाही, कहूँ दूसर चक्कर तो नहीं ना? जाई देखी तो जाए भला, मम्मी का जगा के लेके जाई। हमका लागत आज प्रधान दीदी नहीं आए पाई, हमका लागत केहू देख ही लीना है, या भैया जाग गए होइहैं तब अहिने नहीं आए पाई। हे दुर्गा माता, कौनो ऐसा जादू डारो कि हमार प्रधानिन दीदी आज लास्ट दिन आपका पूजा जरूर सफल कर लई जाए। कौनो परेशानी में पड़ गए नहीं, इतनी देर आई जाती रही। आज ना आए पइहैं मैं दीदी, हमहू के जाए के परी लागत घरे। लड़िका छोड़ के आए न, कहूँ जाग न गा हुए। मंझला, हम आए गए ना, अबे ना जाओ मंझला। अरे दीदी, आज बड़ा टेम लगाए दियो, का होइगा? आज लास्ट दिन है, अच्छे से पूजा पाठ कर लियो, बहुत देर होई गई। हम तो सोचे लागत भैया भैया देख लिहिन का। नाही मंझला, थोड़ा जागत रहे, खांसत रहे, फिर जब निंदाए गए तो आए ना। हे दुर्गा मैया, आज लास्ट दिन आए, आज तो कम से कम हमार सुन लिहो। हे माता जी, हम दीदी के लइके आए ना समझो, हमारी लाज बचाए रहे। ऐसा चमत्कार करो कि हमारी दीदी के गोद यही महीना भर जाए। ई देखो, नानी का मिनहा करे ना, नानी रात में चोराए के यहाँ पूजा पाठ कर रही है नौकरानी के कहे से, हैं? तब्बे तो हम सोची कहाँ उठ के जाए रही रात में यहाँ पूजा पाठ करे खातिर, आधी रात का उठ के आए रही आए। जब तुमका पता है हमरे घर में नहीं नियम है पूजा पाठ करे का, हमरे घरे कौनो कमी थोड़े है, पूजा पाठ करे कौन जरूरत ही? और वह एक नौकरानी के कहे से, एक गरीब गुरबा मनई के कहे से, हैं? तुम्हारी मांग पूरा कर दिया है। इतने तुम्हारी भगवान सच्चे हैं तो कहा इनसे हमरे घर के औलाद दिया, चिराग दिया, तब जानी तुम्हारे भगवान कहिया, हम नहीं मानित भगवान भगवान। आ तुम मंझला, सुन लियो, आज के बाद से तुम्हारी नौकरी, तुम्हारे पति देव के नौकरी, गए हमारे घर से। जौन कमात खात रहे हमरे घर से, अब दूसर नौकर डाल लिया बाई। हमरी पतोह का सिखाए भरा लागे होय। नाहीं सासू मम्मी, इमा मंझला क कौनो गलती नहीं, इनके कौनो गलती नहीं, नहीं तो खाली रस्ता बताइन ही। तुमका पंचन के इतना भगवानन पर भरोसा है तो दिया कहि दिया हमरे घर के औलाद, हमरे घर का चिराग दिए। पूजा कर रही है, तभी यहाँ तक पूजा की आवाज आ रही है। हे दुर्गा मैया, हमार विनती स्वीकार करो, हे दुर्गा मैया। अगर सच्चे मन से, दिल से पूजा करे तो काहे नहीं विनती स्वीकार है सबकी। देवी मैया, दुर्गा मैया, अब प्रसाद नहीं बनाए पाएन भोग लगावे खातिन, अब खाना बन जाई तो भोग लगाई द्याबे। दादा रे दादा, सब वही मइहाँ भात उजरिगा, सुलगाए लाग, बाहर तक का हुआँ गंधाए लाग। आ ई देवी महारानी पूजा पाठ करन जुटी हैं। ए पूजा पाठ की महारानी देवी, देखा वैसी तुम्हारी हियाँ जौन है, भात वात सब जरिगा, दोबारा फिर से खाना बनाओ। अरे चाची, जरिगा, हम बहुत देर से पूजा करन जुटी रहन, हम तो ध्यान ही नहीं दीना कि भात चढ़ाए हैं। माफ कर दिया चाची। माफ कर दे तुमका, हैं? यहाँ बार पकड़ के ना तुमका उचार लिया मैं, नहीं होश हवास में यहाँ काम धंधा करा करो। समझ गए, तुम्हारी महतारी नहीं कि तुमका छोड़ दिया भाई। पूरा काम धंधा होश हवास में करो। बियाहे लग के होई गए, तमीज अकल सीख लिया, नहीं काल से पराए घरे जइहो त मनई यहाँ कही कि महतारी तो बचपन से मरी गए, आ चचीवा रही तो उनका उन्हें सहूर सिखाइस ना ढंग। अच्छा चाची, छोड़ दिया चाची। अब हम दूसरे खाना बनाए दे चाची, छोड़ दिया हमका। बना लिया दूसर खाना, अब बना के सारे गोबर पाथी आ जा, भैंसिन का हरान का चारा पानी करो, घास लेके आ, पूरा घर का कुल काम धंधा करा करो। हाँ, बैठी रहती हाथ पर हाथ धरे, निकल लेती सखिया सहेलिन के पास तो आवे का नाम नहीं लेती है फिर। हाँ। अच्छा ना जाबे चाची, हम कहूँ ना जाबे। हमका माफ कर दियो। अब हम देखो दूसर खाना बनाई तो चाची हो। दूसर निकी तरह नीक ठीक ढंग से खाना बनाओ, बना के लेके आओ। हमारी बिटिया बाहर बैठी है, वो कहीं जाओ नहवा धोवा, तब तक हम रील बनाई लई। अरे दादा, दादा माई, गटई पिराए लागी मारी। हमार चाची माँ पूरे बार बार खींच लीस हमारी। चली जल्दी से दूसर खाना बनाई, अब नहीं चाची माँ बहुत मारी। ओ रील बनी मंदिर पे नेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी, ले चलो घुमावे बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी। अरे संगीतिया के अम्मा, कहाँ गए बिटिया, अपन बड़की बिटिया? गए होई कहूँ सखिया सहेलरिन से बतलात होई बैठी, अउ कौन वही के काम धंधा। अपनी बिटिया के बारे में कब न पूछिए, जत्ता बड़की बिटिया के बारे में अपने पूछा थी। अरे नहीं यार, अपनी बिटिया के बारे में, बड़की बिटिया के बारे में, हमरे लिए तो दोनों एक ही समान है ना, कौनो अंतर थोड़े है बड़की बिटिया छोटकी बिटिया का में। अंतर काहे नहीं? उ भाई का बिटिया है, तुम्हें भौजाई का बिटिया, बाप महतारी रही नहीं गे, तब का भवा? अही तो भाई भौजाई के, हमार थोड़े हो जाई है अभी। अउ तुम्हार बिटिया सगी है, वही के बारे में ज्यादा पूछा करो। देखा, हमार भैया भौजी रही नहीं गे, हैं? भैया हमार एक्सीडेंट होइ गया, भौजी हमार बीमारी आजारी में यहाँ खत्म होइ गए, तो जिम्मेदारी हमार चाची चाचा आहिन, तो बनत नहीं न आखिर उनके घर के, उनके जौन है जमीन का खेती जमीन और उनके प्रॉपर्टी और उनके गहना जेवर सब हम धरे हैं, तो हमार फर्ज बनत कि हम बिटिया का यहाँ आपन मानी। तू माना चाहे ना मानो, हमार बिटिया है, हमार भौजाई के बिटिया है, तो का भवा, हमार बिटिया अपने बिटिया से बढ़ के वही का मानब। कहाँ का गए वही का बुलाओ ना, कहाँ का गए आखिर? कही तो है कहूँ खेले वेले गो होई, हमका का पता। बिटिया रे, सीमा, ओ सीमा बिटिया, हम खुदा ढूंढ के लाउबा हमार बिटिया कहाँ का गए। जब से आवत दहिजरा का पूत, वही भाई का बिटियन का, वही भाई का बिटियन का, अपने बिटिया तक अब ख्याले न करी जिंदगी में यहाँ। हैं, नहीं तो वही भाई के बिटिया, भौजाई के बिटिया, यहाँ मरी जाते नहीं छुट्टी मिलते, महतारीवा मरी गया, बाप मरी गया, अब यह का जानी कुलच्छनी कहाँ रह गए हमरे माथे। 9 दिन की नवरात्रि पूज कर दुर्गा मंदिर जाऊंगी, सास को ले जाऊंगी, ससुर को ले जाऊंगी। जल्दी जल्दी खाना बनाई ले, फिर उसके बाद जाई चाची का यहाँ दे आई जाए। बिटिया सीमा, हे बिटिया सीमा। का है चाचा? का तुम्हार चाची वाची काम धंधा नहीं करत का? वो तो कहत रही कि अपने सहेलिन के साथे घूमे गई है, आ तू हियाँ खाना बनाए रहे भीतरे बैठी। अब का बताई चाचा से, अगर कहि द्याबे कि नहीं गन ना घूमे, तो यह सोची चाची झूठी बोली, वहन मारे न लागे जाए। अरे चाचा, घूमे न गन ना है, चाची तो पता नहीं कि हम भीतरे खाना बनाई थे। घूमे गन ना, फिर पिछुआरे के आना, इसे हम कहन ला दाल भात चढ़ाई दई, बनी जाए, अपन सब जने खाए पी लिया है संझा खाना। बाकी चाची का पता ही नहीं, चाची दुआरे बैठी, उनका नहीं पता, हम तो इसी पिछुआरे की आए ना। सही बोल रही, झूठ तो नहीं बोल रही अपनी चाची का बचावे खातिर? तो सही बोलू, अगर वह काम करवावत हुए तोहिसे, वह लंबरदार की तरह बैठी मोबाइल लिहे हुआँ बाहर, मोबाइल चलावे में जुटी रही है भाई देखेन। अगर वह तोहिसे जानबूझ के खाना बनवावे, काम करवावे, तोहिका जौन है कि परेशान करे, तो हमसे बताई, सबे तोर चाचा जिंदा है, बाप महतारी नहीं तो का बा, हम तो है ना, एका उठाउब लाठी, एका पीट डरवाई अच्छे से। अरे नहीं चाचा, हमार चाची तो बहुत अच्छी, हमका तो कबो काम धंधा कहत ही नहीं ना। हाँ, जब तुम चले जात हो, तो हम तो सखिया सहेलिन लगे बैठ के आराम से जौन है गप्पा सड़प्पा लगाइत है, और जौन है टोला मोहल्ला में यहाँ बैठी रहित है। चाची पूरा घर का काम धंधा करे, चाची हमसे कबो कुछ नहीं कहत, अपनी बिटिया की तरह हमका मानत मोहात है। ई भी तो काहे कहा चाचा? हे बिटिया, हम कैसे मान लई कि तुम सही बोलतू है? काहे से कि हमका विश्वास नहीं होत है। जब हमसे ई बीत बोलत लड़त है, हमरे सामने जब तोहिका का का कहि द्यात है, तो हमारे ना रहे पहिया, हमका नहीं विश्वास होत कि तोहिका मानत मोहात होई। ए नहीं चाचा, ई बीत काहे सोचत हो? चलो बैठो, चलो खाना बनिगा, निखार दे दुई जन कहिया, चाची चाचा दुई जन का खाई लियो। नहीं, नहीं बिटिया, रहे दिया, अबहिन काम पठाई तो निखारे खवावे सबका, बनाए बनाए दिए बहुत हुआ। चल बैठ, चल हमारे लगे। ए चाचा, एक बात कही? हाँ, कहा बिटिया, कौन बात है, बताओ। चाचा हो, चाची अगर हमार हमसे काम न कराई तो महीन सोचो, काल का परारे घरे जाबे, बियाह हमार शादी करी हो, तो काल का वो रहन नाई कि चाची कुछ सिखाइस नहीं। यही खातिर हम जानबूझ के खाना बनावे लागी, सब काम करे लागी तो घर का, जौने सब सहूर रहे, हमारी चाची को रहन कौन न दिए काली ससुरे जाई तब। यही खातिर कही तो चाचा, काम करा करी तो हमका मना ना करा करो। हाँ, हम नहीं चाहित कि हमारे नैहरे के बुराई काली का ससुरे हमका बतलाए करे, चाचा चाची का दोष दिए। चल अच्छा ठीक है बिटिया, बहुत समझदार बनी गई। चल अच्छा ला परस के खवावा फिर। का बताई चाचा तुमसे, हम कुछ बताई तो नहीं सकित है। अबहिन बताई दियाबे तो घर में महाभारत शुरू कर दिया, मरिहो पिटिहो चाची का। हम ये नहीं चाहित कि हमारी वजह से कहू ये भी तो मारा पीटा जाए। हाँ, नहीं तो दुर्गा मैया हमका कबो माफ न करिहैं। हमारी दुर्गा मैया सब कुछ देखती है। हे दुर्गा मैया, आपसे एक विनती है कि हमारे चाचा चाची मइहाँ कबो लड़ाई झगड़ा न करवाओ, हमारी वजह से कबो कुछ लड़ाई झगड़ा किलेस न होए घर मा। लाव खाना परस के दे आई जाए। सुबेर होइगा, सिमिया बाई उठी नहीं ना, देखी तो जाए भला, नहीं तो पता लगे सब काम हमहिन का करे के पड़ जाई। जल्दी से उठाए खाना दाना बनाई दिए, नहीं हमार मनसवा जाए लागी ड्यूटी पर का, तो फिर तो नरका होई जाई, खाना ना बना मिली तो। आज आई दुई रोज बाद ही नवराती है, कह दे पूरा घर लीपी डारे, पोती डारे। सिमिया, ए सिमिया, सिमिया, ए सीमा। अरे दादा, दादा, आज तो हमरे बहुत बुखार चढ़ी आवा, राती भर पता नहीं कैसे। चाची आवत अबहिन काम करे कही, कस करबे आज काम धंधा। ओ, त महारानी हियाँ आराम फरमाई रही। ए महारानी, कौनो रानी राजा घर की नाई हो। उठा, उठी के काम चौका बर्तन करा, खाना बना, तुम्हार चाचा ड्यूटी पर गई हैं। ये चाची, हमरे बहुत जोरन से बुखार है, हमका दवाई लाई के दई देव, खाई लई, फिर वही के बाद उतर जाए बुखार तो काम धंधा कई द्याबे। आहा, कैसा नौटंकी, कैसा बहाना! आउ कौनो बहाना नहीं मिला तुमका नानी? यह बहाना मिला, उठाई मोंगरी तुमका अबहिन पीट पाट डारी। काम धंधा कई लियो चुप्पे चाप। हाँ, बुखार उखार का बहाना नौटंकी बहुत पुराना बहाना होई गवा, समझ गयो? हे चाची, हम सही कही त, हमरे बहुत जोरन से बुखार है चाची हो। चाची, हमार माथा छुई के देखो कतना गरम है। माथा नहीं तो हाथ नहीं, तुम्हार गोड़ छुबे हम। मुड़ छुई के देखी, माथा छुई के देखी। काम करो, चाहे बुखार हुआ, चाहे जौन हुआ। खाना बना के दिए चाचा, तुम्हें ड्यूटी पर का जाए का है, समझ गए? नहीं चाचा चले गए ना ड्यूटी पर भूखे, तो वही के बाद तुम्हार जान लियो कौन हालत हम करबे। हाँ, उठे बैठे लायक ना रही जब अत्ता पिटबे तुमका हम। ठीक है चाची, अच्छा हम करी थी, मारियो ना हमका, काम करी थी हम। ठीक है, जल्दी जल्दी कर लियो, खाना वाना बना लियो, चाचा तुम्हार बस आवत ही, उठे वाले हैं। हे दुर्गा मैया, का करी, बहुत जोरन से बुखार है। दुर्गा मैया, हमार मदद करो, कहू मरजाल की दवाई लाई के दई दिए। चाचा से बताई का हम? चाचा से बतउबे तो चाची बाद में बहुत मारी हमका। हे माता रानी, हमार मदद करो, माता रानी मदद करो। अरे, पृथ्वी लोक में मेरी सीमा बेटी को बहुत तकलीफ है, लगता है मदद करनी ही पड़ेगी। आज मेरी भक्त की मुझे बहुत जरूरत है। करें क्या, सीमा बेटी के तो बहुत ज्यादा बुखार है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ आई हो? अरे चलबू नाई बजरिया हो, ए कहाँ आई हो फलाने माई? आवत है रे फलानवा बहू। देखत हऊ ललका का जीजी, मने 3-4 दिन से प्रोग्राम बनाए जात बाटे कि हाँ, बजारे चलक बा, बजारे चलक बाटे हैं। और आज के दिन धरा है, लेकिन बड़की जीजी न जानी कवन पहाड़ ढकेत हैं घर में, निकल ही नहीं जानत हैं रे दादा, का इनका मुँह नत्तावत हैं डेहरी में। कहन बजरिया चल के ही लागे कुल चीजिया, नारियल वारियल, दुर्गा जी के मतलब जितना सामान लागत है, कलसा वलसा कुल है, और जब वो ले आवा जाए गोठा खरते, कुल सामान ले आवा जाए, सरहो सिंगार है। ओकरे बाद चल के साड़ी ओड़ी खरीद लेवा जाए, पहिने खरते नवा नवा, एक ठी दशहरवा का, और एक ठी जब भूखा जाए तब, और तो सड़िया है ये इन घरा। लेकिन का जानी केतना देर लगावत ही राम जाने बड़की जीजी कि का बताई। हियाँ लागत अभी जातो देर लागी, वहाँ दुकानिया 25 दुकान, 36 दुकान जाए परी, हाँ, नहीं के ऐसन बा ना कि एक सामान एक दुकाने मिले, कऊ सामान कऊ दुकाने मिलेला। अब का करबो, देखन, हाँ, अपने ताने कौनो चीज होला, हाँ? मने जब बड़की जीजी नाई निकलत हई, मने अब का कही रिस लागत बा कि तो गरिया दू चार गारी निकाले तब भन्ने से निकल जाई है। लेकिन का करे, अब यहाँ नवराता मात गारी वारी नाई दिया, भो बंद कर दी, नाई तो दुर्गा मैया गुस्सा जइहैं हमरे ऊपर, हमसे नाराज हो जइहैं। ए बड़की जीजी, आवत हऊ हो? हाँ, हाँ, बस आई गन, आई गन। चल जल्दी, अब तान रहे हैं, नहीं तो। ये बड़की जीजी, अपन स्कूटिया नहीं लेबू? आ नाई ललकी, का करे स्कूटी लिए, जब एक स्कूटी तीनों मिला चल चले बैठ के, हाँ, का तेल वेल फूकी बिना फालतू में। आ ये बड़की जीजी, हम आबू नाई हो ये स्कूटिया पे, देखो हम ललका जीजी बैठी है, पातर होतू तो दोनों वरियन गोड़वा के दोनों जनी बैठ जावा जाते। का कहो घुघटारा भतार काटो, हम तो का मोट देखात है ये, मोट देखात है माई नहीं के। मने तू ऐसे एक्का अंगुर मोट है, ठीक बाटे, और ज्यादा फेंक ना कि मोट, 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 मोट। जहाँ देखो तहाँ बड़की जीजी मोट है, बड़की जीजी मोट है, माई हमार। इस तो ये हमें कमा खियावत है, भौजी नहीं क्या है। अरे नाई जीजी, हमारी कहे के मतलब नाई बा। और देखत हो, ये पहले दुइये सीट रहा था, तो जीजी हो ही नाते कहा था, ये अपने स्कूटिया ले ले, आराम से चलू, ना तो कहूँ एसटी ओसटी डेंट होवे के डर लागत है जीजी, ज्यादा लोड रहा था। और देखा तू चक्का कितना पातर बाटा है, तो ही नाते जीजी कहत है, गुस्साओ ना। अब बड़की जीजी स्कूटिया ले ला, चलो भाई देर ना करो, ना तो हिन देखा तू कऊ दुकान पे जाके बाटा है। ठीक बाटे माई, दोनों ले लेती अपन स्कूटिया, तोहरे सबका करेजवा जुड़ाए जाए, हैं, नहीं तो। अब खुश भऊ ललका देखन, हाँ, खुश भऊ अपन स्कूटिया ले आए ना, तोहरे सबके जियन तसल्ली नाई रहे ना कि इनके तेलवा बचत बाटे, माई हमार। अरे नाई, नाई जीजी, ऐसन कौनो बात नाई रहे हमारी जीजी हो। तो बड़की जीजी का का लेबू हो? ललकी, पहिले नंबर पे जाब साड़ी वाले दुकानी पे, खूब स्टैंडर्ड साड़ी लेब दू तीन ठी, है, नवरातन में पहिने के। फिर ओकरे बाद जाब किराना स्टोर पे, दुर्गा जी के सारा सामान लेब, चुनरी उनरी। फिर जाब कॉस्मेटिक दुकान पे, पूरा साड़ी पर के सेट लेब। अरे मतलब बहुत दुकान पे जाए बाटे, कुल जान ले आज की दुकनिया कुल उठा लाइब हमरे सब। हे जीजी, तो कवन सड़िया लेबू हो हमारे जीजी? अरे ललका, अगर मिल जाए तो आई मिलन की रात वाला ले लेब, नाई तो सैया के साथ मड़ैया में, और नाई तो जूही आशिकाना और दिल आशिकाना, मतलब ये कुछ साड़ी जवन मिली तवन ले लेब। अरे हमार बड़की जीजी, ई सैया के साथ मड़ैया में कवन साड़ी हो? अरे जा भतरा काटो, तोहरा सब ये नहीं जान पावत माई लोग। चला दुकानिया तब देखाई थे, हैं? नहीं तो। है जाते बनी राजा अब तो हामी बाजार, तू सम्हारा गदहरा है। जाते बनी राजा हम तो मार्केट में, तू सम्हारा अपन गदहरा। अरे हमारी जीजी बूढ़ा कौने काम के हो जो गदहरा उनका नहीं संभारिए। अरे बाटू बहिनी ललका, बूढ़ा भतार काटा वैसे हमरा गदहरन के देख के जराती हैं। अब्बा मन के बिटिया के लड़के पढ़ के आए जाए तो अरे राम हाथों हाथ पे ले रही हैं, नेटा पोटक नहीं डराई हैं। और हमरे कौनो मिला कुल्ला कह दिया, कुछ भी कह दी, अरे जो, जो बना अपने मम्मी के बधुआ दी, हाँ, बूढ़ा कब्बो नहीं धो सकती, हाँ, कब्बो नहीं धो सकती। हमार लड़के उसे रोए रोए रह जालेन। अपने मन से दुस कह के आ है कि गदहरवन के देखे, और हम जात है, देखो साझ होज हो सकत है भाई, बड़ा सामान मान लिए एक बाटे। तब जीजी चालू करी स्कूटिया। अरे हाँ, चला बहिनी, चला बहिन, 40 किलोमीटर जाए के बाटे, तो अब चलबू ना तब कब चलबू? हम कुआरे में गलती तो कैले बानी, बाकी एक बेरी, हाँ, बाकी एक बेरी स्कूटर चलौले बानी, बाकी एक बेरी स्कूटर चलौले बानी। का भरे माई लोग, काहे हंसत है रे? अरे ये हमारे जीजी, हम तो जानी कहबे हो कि हम कुआरे में गलती तो कैले बानी, बाकी एक बेरी गंगा नहैले बानी, हम जानी का गाबू है दीदी। भतिया काटो नहीं के तोहरा सबके दिमाग में खुरापतिये दौड़त माई लोग। चला जल्दी, हैं, नहीं तो।